हमार सारे के मूड खराब होइ गया है, दिन भर टहरत रहे, गुस्से लागत है। अरे माई, थक गए यार। और फिर और का हाल है? ठीक है, और का हाल है? बैठा, बैठा। और? और बढ़िया। कहाँ पूरा पछनान है राजू? अरे यार, मूड खराब है, दोपहरिया में टहरत है, मूड एकदम काम हेरत है यार, एक महीना, 2 महीना थक गए, काम नहीं पावत है कहूँ से। ऐसे बढ़िया राजू, तो एक ही जुगाड़ बताई। बताओ, बताओ, कौन जुगाड़, बताओ। यार, ऑटो रिक्शा खरीद ले। अरे यार, तुहूँ गाड़ी में डंडा करे वाला सिस्टम बताओ, चला बताओ, देखी कौन सिस्टम है, बताओ, बताओ। अरे सुना, हाँ, बताओ। ऑटो रिक्शा खरीद लेबा, हाँ, खरीद। डेली तू 2-3 हजार रुपया बचा सकत है कमाई के, हाँ। ठीक है भाई? हाँ, ये तो सही है। हाँ। और? और अब जौन तो भाई दिमाग में हो तो भाई तुम्हें बता दे। एक महीना से हम थक गए यार, काम ना पाए। तो वही चीज बताओ तई, तू ऑटो रिक्शा खरीद ले, बढ़िया हम कमाई है। और तो कमैया उमैया? और का राजू? तो बढ़िया बढ़िया माल देखाइए। माल तो देखाइए भैया। ओकरे बाद कंडक्टरी करबा फिर? कंडक्टरी अब हम कहाँ के पौवा, लौंडा लगवा लेबे। चला, का लौंडा मिले बताया, फिर तो अबले तो मजा लेबे। हाँ, बल्ले तगड़े तगड़े बढ़िया बढ़िया चीज है यार। तो आजे जाए निकलवा ले का, जौन 10-20 हजार रखे जाए निकलवा ले का। निकलवा ला भाई, भाई देखा बड़मनई आदमी। अरे यार, इसने बोला यार, बड़मनई हो तो इसके पसीने आए, पहले ही बताओ। हाँ, वो तो भाई सही है। तो फिर जाए, फिर निकलवा लाई फिर। चला निकला लाओ, हमारा मुलाकात होते रहे। चला ठीक है, ठीक है, फिर चला जाए। चला ऋषि भैया, जैसे ही बताया, हाँ, ठीक। तगड़ा तगड़ा नोट छापा। अरे ठीक, आ जाओ, बताओ। अरे निकलवा जाए। और झन्ना, चल, आज तो पैसा ऐसा कमा के ले। हेलो। हाँ ऋषि भाई। हाँ भाई, कहाँ हो? गड़िया तो लायन तो। बस भाई, यहीं खड़ा रहेन है। हाँ? बस यहीं खड़ा रहेन है। आवा देखाई, गड़िया लाए है, आवा। आवा। चलो, कहाँ? ठीक है, आओ तो। आवा। जन्नो, अब तो पैसा कमवावा का तो है। और आदर्श भाई? और ऋषि भाई, गाड़ी तो बड़ी मस्त है। क्या चश्मा उश्मा कोई? अरे यार, 30 लाख के खरीद के लाए तो चश्मा उश्मा न लगउबे? चश्मो देखी यार, हाँ, देखा, देखा, बिल्कुल, बिल्कुल। मस्त गड़िया यार, कितनी परी होई? भाई, परी यार, तो 30,000 का। हाँ। लेकिन गाड़ी भाई नंबर 1 पे ला। नंबर 1 पे आ ना। और कौन एजेंसी से निकलवाया है का? अरे यार, एक जने गरजुआन रहे, बेचत रहे, हमका अंदाज था, हम लोगों का काम करे का है। सेकंड हैंड ले आ रहा? हाँ यार, सेकंड हैंड ले, नहीं, हम कहें का होए, नहीं देखे, 6 महीना चली रही, हम कहें उठा ले चले का। नहीं, गाड़ी तो भाई मजबूत लागत मजबूत यार। ना? अब तो तू लंबी लंबी नोट पेलबा इसे। अरे यार। देखे भाई, हम सबका ध्यान द्या, तो सलाह दे, इतना अरे बढ़िया, यार, बढ़िया। काहे ध्यान न देबे? हाँ। हाँ, काहे तो पार्टी सार्टी होए कि ना कबो? काहे के ना होए, पार्टी वार्टी होए, हाँ। होए, पार्टी होए, चिंता न कर। चला ठीक है। फिर जाई आज इनका टहरा लाई, कुछ नोट पानी लाई, तबे पार्टी होए। नहीं, जा भाई, टहरा लाओ, अच्छी बात यार, कमा भाई। हाँ, जाई फिर। जा घूम टहरी आवा। चला फिर संझा के मिलते हैं तुम्हें। अपन ऐनको ले ला। अरे ठीक है। ऐनको लेबा तब तगड़ी तगड़ी फंसी है। लगा ली, देखा है, ये हीरो ये लागे एकदम तो लागत आ रवि चले? किशन। अरे वाह। चला फिर यार, हमारे घरे से फोन आवत है, थोड़ा देख ली घर हाँ, यार। ठीक है, देख ला, संझा के मिला। चल झंडू। ए बे, चल दो दो पैक मार के आई पहले। हाँ, थकाई लाग गया हमारे, करियइयाँ पिरात। चल, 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 उतर, उतर। चल। कौनो ओर चला जाबे? कौन है हो सिलबलवा के? चला जा। चल, चल, पहले देख ले, कोनो देखत तो है ना, चल, दो पैक मार। पीछे ऑटो खड़ी है यार। अरे यार, यहाँ चाबी वाबी सब लागी है। उधार ले चली घरे का है का? चला चापा जौन हो देखा जे। ब्रेक उरिक सार लगा लगा बढ़िया से जा, जान ला। लागत आज जेका यार बहुत दिमागी है का? बोतलवा खोला, दो घूंट मारा जाए, टनाटन हुआ। अरे ला भोसड़िया वाले पिया, दो दो घूंट ना, चार चार घूंट मार। ला, हम लोग देबू कुछ ना को। मजा आएगा एकदम देहिया। और पीबा? बस, चला जाए घरे गोरी ना। अबे एक जने पार्टी मांगे हैं, उन्हों दिए का। ला, ला बोतलवा। अरे मारी। अरे। कौन चली तोहरे साथे? बेटा, तू जा घरे अब। और सब ठीक है। बहुत मार मारा हमें यार। अरे भोसड़िया वाले, अटौना का है यार रे? का निकल गया चाचा? अरे सारे दारू के चक्कर में ऑटो, अरे अबे घर गड़िया पाथर होइ जाए भोसड़िया वाले। चल रे चल, पूछी कौनो से, चल जल्दी ना, अब पेला जावा जे। ए वो बुढ़ऊ दादा देखाते हैं, चल उन्हें पूछी, चल, चल। उठ भोसड़िया वाले, उठ, इतना पी ले है भोसड़ी, गाड़ी हेरवा दिया। या दादा, हाँ, दादा के लगे चल, चल पूछी। ए दादा, दादा। कौन है रे? ए दादा, यही गाड़ी ठाड़ के रन देखा। कौन गाड़ी? अरे, तीन वाली, हथवा वाली, तू हथवा वाली। हमें का पता गाड़ी, वैसे मूड टेंशन पेले यार, तू बुरचोदो और आ गया टेंशन पेले। दादा, वही ठाड़ के रहन, कहानी कौन सारा चोरा लेगा। तब ता गाड़ी रखावत है, यहीं हमार गोरू उपवास करता है, हम ता गाड़ी रखाई। देखा ना फिर। हमें का पता कहाँ गाड़ी कहाँ गए। या ई भोसड़िया वाले जाति हेरानी साला का आता, दो पैक मारी। दारू पिए का सब मिला है? हाँ? दारू पिए का? या ये पिए दादा, हम ना पिए, एको घूंट ना पिए, ये साला सब पिए। इधर आओ। हम ना पिए दादा, हाँ। लागत आ ना पे बाटू सब जनी। या पे दारू पीबू और का होए यार? ऑटो हेरवाबे करबू सब जनी। अबे घर आ जा, बहुत पेलाई होए। ये मेरे। बहुत होए। हम एक काम करा, रजिस्टर सुना के हाल। तो बतौबा ना। चल रे, चल, अब कहूँ दूसरी जगह जुगाड़ कर। हाँ, कहाँ चली? इधर चली? हाय दोस्तों, आप सबको वीडियो कैसे लगी? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट करें। मिलते हैं आप सबको नेक्स्ट वीडियो में। जय हिंद भाई लोग, लव you.